ए बहिनी, आज साग खोट के लाए हैं साग। हमार पतोहा तो आज हमरे ऊपर मेहरबानी रही है। कहिहैं सासू अम्मा, अबहिन केहू खेत में साग न तैयारी भय, तू साग लइ आई है दादा। ए पतोहा, पतोहा हो, साग लइ आए, काट के बनावा साग भात चटनी, आ खेत में के मुरई उखारे लावा, आओ खाओ, खाओ, मजा आई आज। ए बहिनी, जौना खेतवा रहा आई गए रही, लेकिन कहा त दनाक से निकरि आयनी, नहीं पकड़ पउती त चार गारी देती। मने हमरे गउँवा के मनइवे इहो न देखती न बूढ़ पुरनिया है, तब एक एक गारी दिहा बहिनी कि सुने लायक नहीं रहती है। अरे त हाँ, ई त बदलापुरी आई बहल जाती है। हम जकरे खेत में की खोट के लाए हन, हम्मा कुछ ना बोली है, बिहान के हमरो खेत में तैयार हुई, बिहान के हमरा मुर्गवा अंडा दियई, त हमहू अंधे दियत ना कचाब आ नाही हम झिकझिकाब। मतलब कि बहिनी हमरे खेते में साग बेथुआ हुई त हमहू खोटाई दिया बा, जे हमई दिहे बाटे, खोटे दिया बाटे, लेकिन अब बाद कम मरहन लइके आवे त हम का करब, न परछब, नाई परछब। अरे हमरा तो खेतवा सिवनवा में बाटे, हमरा सब खोट के खाती, हमही खाली दूसरे में ना। हमरे खेतवा में मनइवे दादागिरी करत हिनी, आपन बनाई लेती ना, अपने अपने खेतवा का जैसा बच्चा मुहाती हैं हो। आवे आज के वाहन लइके त पटक पटक मारब। हाँ, न केहू के एक्का गहूँ रब दे बाटेन, न हिलाही तूरे बाटेन। हियाँ और दू चार बूढ़ी रही, अंधरे तूरे हुआ त कौनो बात ही नहीं, लेकिन हम बड़ा बचा बचाए खोटे हैं यानी। हमहू को मोह माया बाटे, हाँ, गहुआ लहिया का। अरे वाह अम्मा, तुहैं मालूम रहा कि हमें बेथुआ नीक लागती है, यही के नाते तो खोटे है ना। का बोले बेटा, तुहैं खरती? ए बेटा, हमार बुढ़वा कहती रही के नाते खोट के लाए हैं यानी। तोहार बाप, तुहैं खरती हम बेथुआ खोटब, जहर ना दी तुहैं खाई के हम, नालायक कहूँ के, रही में के हटा, हटा रही में की, जानिया, नहीं हट बता, जानी जा, पटक पटक तुहू को मारब, बड़ा गुस्सा में बाटे न हम। हे अम्मा, ते कुछो कहिले अम्मा, कुछो। भले हम कतनो गलत काम करी, लेकिन ते महतारी हुआ से तोर मोहिया ना मारी। हे अम्मा, हमही खातिर लाए है ये ना। चले अम्मा, भौजी लोगन से कहि दे बनावे, अब खावा जाए। हम जाइत है खेत में की मुरई उखाड़ लाइब। दुनिया में कोई गम नहीं है और माँ का प्यार बेटे के लिए कम नहीं है। हे बेटा, के कहत है दुनिया में गम नहीं है, और के कहत है महतारी का प्यार बेटे के लिए कम नहीं है? बेटा, नीक काम करबो, हमहू जन्म दिहे हन, अफसोस ना होई कि जन्म दई का गलती किहन। अगर बेकार काम करबो, तो इहे दिन और रात कोसब, जन्म दई का तुहैं गलती किहन। आ तोहरे केतना बेकार काम पूरे गांव अंदर केउ किहे नाई है, यही के नाते राह छोड़ दे हमार, राह ना काटा काला बिलार घाता। का महतारी, तू आई दिनों रात हमें सुनावत रहती हो। ए अम्मा, मने बियाह तीन ठो तो हम किहे हन खाली, हैं? अरे अम्मा, टेंशन ना लिया, चौथा बियाह करे वाले हैं जल्दी है। का बोले रे? का बोले रे? नालायकवा, लुच्चवा, लफंगवा, का बोले रे? हैं? हे अम्मा, हम बोलित है कि गाँवा मा भले नाई केउ हमरे घतन तीन बियाह किहे है, लेकिन इतिहास खोलि के देख अम्मा, राजा दशरथ के तीन मेहरारू रही, तीन। जानियो, भले एक ठुक कैकई नाम रहा, एक ठुक कौशल्या नाम रहा, एक ठुक का नाम रहा अम्मा, हम याद ही नाई बाटे, लेकिन तहूँ सोच, तहूँ सोच, उनके तीन मेहरारू रही। वनहू तो मनइये रहिन, हैं? हमहू मनई होई, हमहू तीन मेहरारू राखब। अम्मा, कौन बड़ी बात है? बस फरक यतना बाटे कि वनका अम्मा सपोर्ट करत रही, तू हमें सपोर्ट नाई करती हौ। जतना पहिले के मनई रही, सबके मारे मारे कुल मेहरारू रही, तो हम काहे न राख सकित बाटे? अम्मा हो, आशीर्वाद देवा अपने, ना कि बददुआ। अम्मा, तोहार सराप ना चाही अम्मा, आशीर्वाद चाही, आशीर्वाद। हम्मा मालूम है तू हमें मोहाती हौ अम्मा, हम्मा मालूम है तू खाली अपने ऊपर से गुस्सा देखावती है, बाकी दिला में तोहरे भीतरी हमरे लिए बहुत ज्यादा प्यार बाटे। तू पहिले से कहत रही हमार बेटा केतना सुंदर है, केतना नीक है, केतना ईमानदार है, लेकिन अब का होई गए? अब काहे तू हमेशा दुतकारती रहती हौ? कौनो चीज जो कही थी भौजाई लोगन से कहि दो बनाई ली है, तो हमेशा तू हमें सुनावत रहती हौ। हम तोहरे औलाद ना होई का? बोला अम्मा, बोला। अम्मा, अम्मा, हे अम्मा। देखा ई है, अबहिन यहाँ समनवा रही हमारे अम्मा, यतनी घड़ी में होई गई लुप्त, होई गई दादा। बेटा वीरेंद्र, तोहार तनिक भर नाई इज्जत बाटे, नाई मेहरारू के निगाही मा, नाई माई भौजाई के निगाही मा, बाप के निगाही मा तो 1% नाई है। ओ बूढ़ा, बूढ़ा हो, निकरा तू बाहरी, निकरा बनवारी का अम्मा, निकरा बाहरी जल्दी से। हे मोटका जीजी का बूढ़ा, कही थी है, बहरवा चली आवा, नहीं जानती ना हम भीतरी आई जाबै। तोहर हिम्मत कैसा भाई? आय? अबहिन ना हमार गोहूँ पनियावा है, ना लाही पनियावा है, आ तोहरे लोग धौज दिहु है जाई के। तोहारी ना सुन पाए तो तोहरे लगे आयन। हाय रे। पहुँचे हयन, और घरे हम पहुँचन नहीं कि तुरंत लाठी वाठी डंडा वंडा लइका चली आयु। कहा भतारी काटव, खाली तोहरे खेती है हो। आज का तोहरे खेत में बेथुआ है, तू अगर आती हो बिहान का हमरे खेत में जाबू तो तहर घोड़ नसिया छेद देबै, जानी जाया। उ जन पल्लू बाऊ है ना, बचावे नहीं जाई है। देखाओ, एहरियन तू आवा, आवा एहरियन, आ तुहैं का जरूरत पड़ा रहा बेथुआ खोटे का? एतने जब खाए का मन कहा त खेत में बोई लिया, नहीं खरीद लावा। हमारे खेत धौज के आई हौ, जब बिहान का पानी चलाइब, त देखाब कैसे धौजा है, त तोहे हम बताइब। बोल, बोल, का बलावत है, हरियन आयन, बोल, मरबे, मरबे ते हम्मे। देखा बूढ़ा, हम तुसे लड़े नाहीं आए हैं, बस एतना कहे आए हैं, तुहू गए रहियो, आ चार पाँच मेहरारू अउर गए रही, आ तू ऐसा करबू हो बूढ़ा, हैं? बूढ़ पुरनिया है, समझदार है, लेकिन समझ बुद्धि कहाँ घुसर गया तोहरे पिछवाड़ा में? हे बहिनी, हमार बात सुनो, एतना ना बेइज्जती हमार करेव ना, हमार पतोह ऐसन बाती ना हमें बोली, आ तोहार दुई ठो बेथुआवा, चार पैसा के नाई बाटे तोहरे बेथुआ, हम आग लगाई दी माचिस बारी का। बूढ़ा, तू चोरी कई का सीना जोरी करती हौ, लागत है मोटका दीदी से कहे के परी, लागत है कहे के परी। वह तोहर पतोह हुए ना, तुहे अच्छा समझाई है, चाहे लाठी लइका समझावे और चाहे मुंगरा लइका है। मतलब ते आ बाटे हमरे सास पतोह मा टूटी डारे, वसे पहिले हम तोका कूटे देबै जाने। हाँ तो हमहू देखी थी बाटे, देखी थी बाटे। मोटका दीदी, ओ मोटका दीदी। देखा बूढ़ा, गलत करती हौ, गलत करती हौ। एक तो चोरी की, ऊपर से सीना जोरी, ऊपर से मारपीट। हाँ, अब पता चला कि हम मारपीट करी थी है, तो हमरे पतोहा के बुलाए के हमरे सास पतोहा में लड़ाई करे चाहती रही हो, मार करवावे चाहती रही हो, टूट डाले चाहती रही हो, लेकिन वसे पहिले हम तुम्हें खून देबा, खून नीकी कए जानो। देखा बूढ़ा, चोरी किहे रही, चोरी, चोरी किहे रही तो मारे के परी तुम्हारे। बेथुआ ते बोए रहे रे, बोए रहे बेथुआ कि तोर बाप बोए रही, बता तो, हैं? सबके खेत में बेथुआ हुआ था, सब खोट के खाता है, कौनो जरूरी है कखटी लड़ाई करो? अरे ददई हो ददई, हे पल्लू का मेहरारू, हे, का करती हौ हो? ई का करती हौ? हमरा अम्मा के मारत काहे हियो? तुहे बिलगात हम तोहरे अम्मा के मारी थे? तोहरे अम्मा हम्मा कस के पकड़े ही, हम नाई। तोहरे अम्मा हम्मा मारती हैं। हे भैया, अपने अम्मा के समझाइए, चोरी करती हैं, ऊपर से सीना जोरी करती हैं। नाही, हम चोरी नाई किहे हैं, हम शान शाही चार मनई के आगे बेथुआ खोटकन आए हैं। चोरी वका कहती हैं, जो चोरी चुप्पे करे, जाने। छोड़ा हमार हथवा, छोड़ा तो, छोड़ा हमार हथवा। ये दादा, तोहर हथवा छुआई हथवा मा, तो कौनो जरूरी है? तोहर हथवा में कुछ लाग गए का? कि गन्हाएंगे तोहर हथवा, गंदा होइगा, गंदा। और नहीं तो का, हमार हथवा छोड़ा, चला जा हमरे आगवा से, नहीं जानती नहीं बाटा। बूढ़ा लड़त है, उठा फेंका बाबा, तू ही जाबा, गिरबा दोनों जने के गोड़े के नीचे। तुम मेहरारू कम जंजाल ढेर होती रहियो, ये हमार दखिनहा। खबरदार बीरेंद्र, हम्मे जो हमार दखिनहा कहियो, जाने तोहार इज्जत हम पीस के रख देब सिल्लुअढ़ा से। हाँ, नहीं तो अपने माई के नहीं जात तो छोड़ा, उधर झगड़ा करती हैं। का हमार हथवा पकड़त हो? गजब बेइज्जती है, माई खाली ना मेहररुआ पराया कइ दिही, पराया। हे सासू अम्मा, हे सासू अम्मा, का करती हो सासू अम्मा? पतोहिया बीच में ना आए, बीच में ना आए, एकरा माई की बेथुआ का खोटलाइन वरहन दिया है बाटी, पटक पटक आज मारब, आज एका पटक पटक मारब, यही खाली नोखम खेत है, हमरे खेत में नाई बाटे बेथुआ, नाई होई कबो। कही तो है पल्लू का मेहरारू, हमार बात सुनो कान खोली के, अगर तोहार भैंस गुअरू छगड़ी, अउरी मुर्गी, अउरी त अउरी तू, हमरे खेत में जो देखाई पड़ी त जानी जाई तोहर घोड़नसिया छेद दिया बाई। तोहरे खेत बाटे त एके मतलब ही नाई बाटे, हमरे खेत ही नाई है। हमहू हई 22 बीघा का जोतारी, जानियो? तो तोहरे खेत बाटे त अपने खेत में जाके बेथुआ खोटा, हमरे में काहे गई खोटा? हे पल्लू बहू, अब रहाई दे, ऐसा ना बोला बहिनी, ऐसा बोलबू त कैसे काम चली? तू तो परसलिया जा जा हमरे खेत में बेथुआ खोटती रहियो। ए लिया बात, तू हमरे में जाके खोटा तो क्यों ना बोला, हम तोहरे में खोटी तो हमें मारा। शुरू तू ही किया बूढ़ा टूढ़ा, हम तो हमारे नहीं आ रहे हैं, बस समझावे आए रहे हैं। राम दे गऊ किरिया रे, हमार पतोहिया किरिया खाए कही दिया, या का गुआहू न तूरे हन, न या का लाही, एतना बचा बचा हम बेथुआ खोटे हैं, यानी तब ई भतारी काटी आई हमरे मोहारा पर हन लइके, जे तूरे हुए बिगाड़े बिखने हुए, वकरिया घरे ना आई जाती हो। छोड़ दियो, हे सासू अम्मा, छोड़ दियो, काहे ऐसन करती हो सासू अम्मा? हाँ सासू अम्मा, जाई दियो। आ तू बहिनी, हमरे घरे वरहन लइके आवा ना करौ। जब तू निर्दोष रहौ ना, तब दूसर दोष रखौ। हाँ, नहीं तो। देखा तोहरे तीनों चारों जने एक ओरी होई का बात करत हौ कि हमार बात सुने न जानत, न देखे जानत। ए, घर का तो गजब लीला बाटे, केउ उनसे लड़ी, केउ उनसे लड़ी, केउ हमसे लड़ी। बाप रे बाप, ये घर के मनई से बच के रहे के परी, खास कई के अपने बूढ़ा से। जे हमार बूढ़ा गाँव वालेन का ना बख्शती, तो हमें तो और पटक पटक मरिहैं दादा, पिदाए पिदाए। छोड़ दे पतोहिया, छोड़ दे, आज एका मौती घाटे उतार देबै हम, छोड़ दे। का दुई मुठा बेथुआ खातिर खातिर जेले में जाए चाहती हो? आ तू जिंदगी बर्बाद कई के? छोड़ दियो, ये सासु अम्मा छोड़ दियो। खरीद लइबा हम ये सासु बेथुआ, जानियो? नाही, खरीदे के बात ही नाही रे पतोहिया, हम पैसा देबा तोका खरीदे के, लेकिन ये चोरी के इल्जाम लगावती है, मने बेथुआ के चोरी के लइके आवती है, यही बोया बैठा है रे मुखारी लायन। अब अकेले ही हमरे मोहारा पर काहे आई, से कल लड़े का मन रहता बाई तो चार पांच मेहरारू और रही, वह काहे न गई सी? ई का होती है दीदी? या बहिनी हमार सासु अम्मा गई केहू के हम बेथुआ खोटे लाई, केहू खेते मई की। जानती ना है बूढ़ पुरनिया जब मनई होई जाती है ना, तो उनके दिमागवा होई जाती बाटे खराब। ओइसे ही हमार सासु अम्मा मने बात के बतंगड़ बनाई ढारी है दुनिया भर के। हे चाची जी, चाची जी, ओ चाची जी, का कर रही हो? झगड़ा करत हैं, झगड़ा हमारे अम्मा। ये बिटिनी, हे हमार बात सुनाउ तो। देखा, गुड़िया देखत ही अपने आँखी से, तुहे बताए बिना जरूरी नहीं बाटे, जानियो? अरे त का भा बताई दिहेन, हे दखिना, तुहे बड़ा जलन होती है, यह नाते कि तुहसे गोरहर बाटी, उ सुन्नर बाटी, खूबसूरत बाटी। देखा बीरेंद्र, तू बहुत ही ज्यादा बनत है यो, कही त बाटे, अब्बे हम बताई देबे अब्बे कि हमहू होई दखिनाहा। त के जानत ही नाई कि तू दखिनाहा हुआ? दखिनाहा ना हो तो क्या हुआ तू? बहिनी झगड़वा छोड़ के तो हमार निकहिया बिटिहनी अब चला गए। पूरे घरा भरे मुँह सबसे ज्यादा सुन्नर ही लागत ही है। ऐसन बिटिहनी के देख के मर्दे ने कहे ना मन फिसिली जाए। मने देखा ले हाल बीरेंद्र के ताकत हिन वका घूरत हिन। अब बताइत बाटे तुम्हें रुका, अब बताइत बाटे। कचकोचवा निहाई ताकत बाटे अपने अम्मा के नहीं कहता कि छोड़ दिया मन में, हाँ? बंद करा झगड़ा लड़ाई। का अब हम तुहें बताई, हमरे कहे न मनिहैं हमार माई। हे चाची जी, चाची जी। हाँ, हाँ, तू कहा बिटिनी, तू कहा। अब देखा तोहरे कहे हमार माई मानि जइहैं। या बहिनी गुड़िया, जानती है ना बिना गलती के हम केहू के ऊपर हाथ ना उठाई। हाँ काकी ठीक बाटे, हम जानित है तुहैं। जाए दो बंधे, जाए दियो। या बहिनी, दोबारा ना आयो हमरे काकी के घरे। जा भतार काटी, जा। आज तोहका हम ये सुठा के पटकब ना कि दोबारा हमसे